चढ़ली जवनिया घेरेला बदरी, चढ़ली जवनिया घेरेला बदरी, ससुरे में तरसावेला बलम रगरी, ससुरे में तरसावेला बलम रगरी। का मोबइलिया घनघनात ह, तब से का जानी के के फोन एक लगवास लग गा। नंदोई लगावत हन। हेलो, हाँ नंदोई, नमस्ते। और बढ़िया बा का? तोसे किया ई कह देस? हाँ, आए हमरे कहाँ लड़िका होइक बा? का हम पेटवा में गाढ़ी के ना लेब का? जानत है, जब तोहार वो भैया जवन हो कि बाटेन बाहरे, ते लड़कवा केकर होइ जाए? ए पतोहू। का बाबू? अरे रच के लावा, हमहू बतिया ली, केकर फोन बा? तोहरे दामाद जी के हौ। आ, लिया, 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 तैली बतिया लिया, लिया। बुढ़ऊ हो तो चोकवासा हन बतियाए बदे। हाँ, का बतियाइबा तू? अरे रच के लिया, हाल चाल ले ले हमहू। ला, ले ले हाल चाल, जैसा तैसे मिलत है ना। चला ठीक बाटे, बतियावत है तोहरे ससुर जी से। पतोहू, अरे लियावा फोनवा। बतियावत है भाई, बतियावत है। ला, ला, बतिया ला। हेलो। हाँ दमाद, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। एकदम मस्त रहा, मजे में रहा। कहा तो एकदम काली रात होइ गेल है। दर्शन वर्शन नाई देत है समय। कहाँ कब आवत है? कहो बताऊ? का? मना कर तू का तू? हम का करे मना करी? हाँ। झूठे झगड़ा लगावत हन का? ऐसा ना दामाद जी ने, तू आवा। का करे आई हैं? कहीं नहीं है। कौन काम बा? जब दीदी हुआँ ऐसा ना, बाटिन। फोन रखा, तू आवा, तू आवा। हाँ, आवा, दो चार दिन रहे, एकदम मन एकदम अपन आनमान करे, तब जा। ऐसे ना ना कि आवत हन दामाद जी, हले, फोन ले, और ते पैसा कौड़ी दे, जाई हम बाजार हाट कई कई। कहो बाबू। हाँ। न ओनही के लाज लागत बा, न तोहरा ही लाज लागत बा। काहे के लाज लगे के? जब जेकर मेहरारू लड़का इहाँ ना आई बा, हाँ। उ इहाँ का करे के आवत बा? मतलब, खाली मेहरारुए लड़के ले रिश्ता बा? रिश्ता बा, हाँ। लेकिन का करे अइहैं, उनका में बइहैं? का करे अइहैं? हाँ। अरे, अरे, उनकर ससुर भाई जीते बाटे, सरहज जीते बाटे, कैसन का करे अइहैं, ई कैसन? सराजी खराजी के नाते जी नहीं है, कह दे। चला, वो अपने ससुर के नाते ही, जा, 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 500 रुपया दे, जाई बाजार हाट के। बोला, इधर तैयार हो गया ना, बेटी? हाँ, दे, 500 रुपया दे। 500 रुपया तो ले आई, सामान ले आई और संझा कुछ बनी ना। चलो ठीक है, अबकी बारी आ जात है, हाँ। दे देत है, खियाई बनाई दे। हाँ। बाकी अब हम ना देखाई देबै कि जब तोहार मेहरारू लड़के यहाँ नहीं आवा करे, तब तू जी ना आवा करा। अच्छा चाहे भाई। तोहार बुरा लागे चाहे अच्छा लागे, समझा? अब भाई आवत हन। हाँ। हाँ, तो आवे दा, बाद में उहे मो कह देत है, हाँ। एक दाईं इज्जत भाव करब। अब यही बार कह देबै कि अब जी ना आया, मेहरारू लड़के लेके आया त आया। अरे बाप रे बाप। हाँ, अब ही मन में शांति मिला बाटे। अब देखा, अकेले सरवा, यह कोने जात, वह कोने जा, कहाँ बैठ के पिया, पता न चली। अब ओसरे दामाद जी आवत हन, बैठ के दुनो जने, अब वो बाजार हाट करिहैं, रोज संझा सुबेरे, रसो संझा सुबेरे लिहैं, बैठ के पिए, टेंशन खतम। अब भाई 500 देत हन, कुछ मटन मच्छी आवे, चाहे जी ना आवे, चखना पखना आई जाई, एकरे बाद क्वार्टर आई जाई, बैठ पिए। हम थोड़ी पियत ही, दामाद जी पियत हन। का बोलिहैं पतोहू, पता न चले। अरे पतोहू। का हो? अरे जाइबू जल्दी? अब का काहे ना ले ले जानी करत है? छुट्टा दे कि 500 रुपया दे? छुट्टवा दे दा, छुट्टवा सही रही। हाँ, तो आवला जल्दी। आवत है। हाँ। लिया बा। हाँ, ला, ला। हाँ। अब तो जितना पैसा बचाए, उतना पैसा लौटा के बाबू लिया के दे दे, हाँ। बचाई के? हाँ, और का? अरे, काम पड़ जाई पतोहू कि बचाई के दे दे। जैसे बात कहत है, अगर बच जाए जवन, तो लिया के दे दे। अच्छा, ठीक है, हाँ। हाँ, दे दे, दे दे, जवन बची दे दे। Oh no! चली कोयर नाय देई, देखा कौनी बेला ग बाटेन, अबहीं तक आए नाय। पाए हन पैसा उड़त जमत होइहैं। देखा, देखा, कोयर बालेन ते के फैलाएन नाही। कुल चिउटी दुनिया भरे के लागत बाटिन। बतावा, भैंसी के मुँहे में जइहैं, भैंस नाच के गिर परे, चिउटी हल जइहैं त। इनके का कही, बुढ़ाई गयन, लेकिन एक्को पैसा के सहूर बा नाय। अब ते काय होतन, कोयर पानी करे होते न। ई तो मोबाइल ने जाहमत बाटे, जहाँ रहा मोबाइल गठियाए रहा, न लेहे रहा अगर ते जने थुरके लगे हैं, कहीं कहाँ धरे रहा तो फोन ना उठौते। हेलो, हाँ नंदोई, का बुढ़ऊ से कह रहा आवे का, आज ना आवत हा? काहे ना आवत हा? हाँ, तोरे काम केउ ठीका लेहे बा? उन्हें ऑर्डर दे दे, हम आवत है बुढ़ऊ, आज आवत है ससुर जी, उन बौराई गयन। द बहुत पैसा द, हमार दामाद जी आवत हन, हमार दामाद जी आवत हन। और दामाद जी का करत हन? कह दे कि आज ना आई, बड़े बढ़िया से कह दे। 500 रुपया हमार पानी में गा, तोहे पता है? हाँ, अरे हमहू सोचत रहे कि नंदोई आवत हन। अब बुढ़ऊ एकदम खानी मचाएन, द कुछ आए बने, कुछ आए बने। हमके भाई अब दामाद हन, केतनो ना आए त 500 रुपया दे दे, और आज गल जाए बिना मतलब का। अब का होए? नहीं तू आवा। हाँ, बाद में हम ना जानी, आ जावा। हाँ, चाहे जैसे आवा, हम कुछ ना जानी। आज तू फंस गया था, हम ओकर ठिकाना ना ले, हमार 500 रुपयो फंस गए। हाँ, रखा। अच्छा, दिमाग खराब करके, एकदम मूड खराब करके धर देथन। बतावा, मालूम देत बा 500 रुपया धरती में गाड़ी पे निकाल के आवत बा, डार हिलाए जात बाटे। लेके गा बुढ़वा, अब लेके गा, देखा एको पैसा बचा के लेके आवत है कि ना लेके आवत। एक कह देन हम आई, और तब से जौन अब कहत हन, अब बिहान आई। अब बिहान आई बा ना, तो नेबुआ के नून धई देबे, चाट के चला जाया। तो हूँ, वो ना हूँ, बिहान आई है, रोज रोज आई है, खुदाई घर देखे हैं। बढ़िया से एक झोला ले बाटी। हाँ, मस्त से खाब एकदम। और एकदम पियब चाप के एकदम। और बनाई खाब एकदम, कहू न पूछब एकदम। सारे नहीं तो नशे में बाटे का, नशे में। नशे तो बार उतार ले। हम्मै समझावे चलान चाचू के। अगर हम्मै समझावे से पहले ना अपने देख सारे, हम अपने पतोहू के पी ले सारे, अपने बेटवा के कमाई पी ले सारे, तय सारे, तय का करे ले? तहू तो अपने बेटवा के पिए ले ना। सारे ठीक, हमें समझाओ कोशिश जिन करे, बता देते ही। अब मैं उठाई के पटक देबे ही, समझे? हाँ, हाँ, अब उठाई के पटका में ही ना, हक देबा गड़िया का। चाहे नहीं, हट, हट, हट सारे, हाँ, सामने से हट, हट, हट। क्या है नहीं तो। हट, हट। नशे में थोड़ी है हम। नशे में ना है। होश में बाटी। होश में बाटी। एकदम। No, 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 no. चली खियाए दे भाई, सब खाई भाई है नी। एक झउआ और नाई, बस खाए के तन गई बाटिन। अरे राम हो राम, एकर देखा बुढ़वा भगवती लूटे के दे दे पैसा 500 रुपया। ओहर दमाद आवत रहा, उहो मुँह फुकौना ना आए। आ ई पाए के पैसा या पी के कत्थौ होश खियाल गाड़ी गर्दने नाई बा, कहाँ गिरत हैं, कहाँ भहरात हैं, एकदम मारत जिनगिया नाश कइके धइ देता उ बुढ़वा। हे बाबू, ए बाबू, बाप रे बाप, चल देहन की बाटेन। बाटे, अरे हम भराई जात है ऊपर। अरे बाप रे, चलत तो बा ससिया। बेहोश है, मतलब, बाबू, ए बाबू, बाबू, ये बिना कमन जरूरी है या मुँह बाए हैं, चाहे कुकुर मूत के चला जाए मुँहे में करे। अब का बताई, कौनो देखाता उनान कैसे उठवाई, छिनवाई, का करी? बाबू, ए बाबू, बाबू, अब तो पक्का इन होश में आ जाए। होश में आए के बाद इन्हें खाली नीमक रोटी और प्याज रोटी देब, ढंग से खाना न देब। अब पैसा तो एक चवन्नी इन्हें न देब। झोला झक्कड़ कुल खाली बा, 500 रुपया दे दे। 500 हम सोचे कि उ आवत बाटे, मुझौसवा, दमदा, बनाए खियाए देबे, जब बोलौते बाटे। ई 500 ले जाए के गाड़ी ले पी के, या मरत गिरत बाटे। बोलवा में कुछ नाई बा। एकर मतलब 500 के पूरा बुढ़वा गांजा दारू कुल पी के तब आई बाटे। बाबू, ए बाबू, मन त कहा चप्पलवा निकार के कई चप्पल मार लेई का, यही बेहोशी में ने। बाबू, ए बाबू, अब का करी, कैसे हम छिनाई? हमसे उठबा न करे बुढ़वा। आ देखा यहाँ ना। अरे बप्पा, गोड़वा हथवा सोझव ना होत, कैसे हिची? केहू देखाता ना, केहू बोलाई, कैसे उठाई, हम अकेले उठाई पाई? हे बाबू, बाबू, हे बाबू। का करी, इन्हने के साथे हमार जिंदगी एकदम नाश हुई जात बा। उन चला गए नदी गाड़ू कमाए, सऊदिया चला गए। अब यहाँ इनके संगे हमें जराई भी ना छोड़ देन। अब का करी हम, का करी? मना कहत ना, चढ़ के एड़वा एड़वा खापा के होश में आ जाए। जौन गहन गाड़ी पी के आए हैं, उल्टा है ना। बाबू, देखा, देखा, तनिका होश चेत नाई बा। चाहे गोबर डाल दे मुँह, चाहे गुड़ डाल दे। बाबू, ए बाबू, अरे, अब का करी हम? हाँ, के के बोलाई, कैसे इन्हें उठाई? पानी लियाई का? पानी लियाई, मारी तब होश में आई। देखा, देखा, अब पानी मारब तब इनके होश आए कि नहीं आए, पता नहीं, वो का पता। नहीं आए ना तब पीटना लियाई कि पीटब जब दमादम, दमादम, के जान होशी अइबे करें। देखा उहे कहन आई बाटे। No, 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 no. बाबू, बाबू। पतोहू, यहाँ हम का करते? पतोहू, यहाँ हम का करते? का करता बताई? हाँ। हाँ? कहाँ गा रहा तू? हम यहाँ कैसे आए? यहाँ कैसे आ बताई? हाँ। अरे बेटा पिए गांजा, बाप जम के पिए दारू। बेटा पिए गांजा, बाप जम के पिए दारू। बाप और बेटा दोनों भइले घर बिगाड़ू। बाप और बेटा दोनों भइले घर बिगाड़ू। चला, चला, अब तोहे पैसा देई था बाबू। ए बुढ़ऊ, अब आजुक बाद तोहे एक चवन्नी न देब। तू गया बजारे, का कइ गरा बजरिया? बजारे गए। हाँ, बजरिया का कइ गरा? सामान आने गए। समनिया कहाँ बा? हाँ? यहाँ पतोही हो। No, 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 no. पैसा का बा? 500 रुपया ले गया, पैसा का बा? और सामान का बा? हाँ? समनिया तीम रहा पतोहू। हमें चरका जिन पढ़ावा बुढ़ऊ। हाँ। पी के आवत है गाड़ी में तू गाजा या दारू, कुल पैसा उड़ाई के आवत है। ना, किरिया खा जाए, हम ना पिए एकदम। अब जवन देखे हम कुल आन्हर है, हाँ? के उल्टा रहा है? ना, हम ना, हम एकदम दारू के हाथ ना लगाए। चार लात तोहे मारे, चार। चार लात? हाँ। अरे, का पता हो, मजाक करत अब है। ये है, जब होश में रहबे तब न जनबा, चार लात मारे है, 10 लात तोहे मारे है। हम दारू के हाथ ना लगाई। हाँ, तब तू लगइबा न करबा। अब तोहे एक फूटी कौड़ी देबे न करब, तू हाथ का लगइबा? ये हमार भूल रही, जौन तोहे दे दिए हम 500। अच्छा, अब बताओ, दामाद जी गए? दामाद जी नहीं आई हैं। और दामाद जी का घंटा हिले उतना घंटा, हाँ? और तुम तो कर हिलाई देता खाली। समनिया। अच्छा भागी आयन ना है। समनिया ही में रहा। रहा समनिया बताई तोहे बुढ़ऊ। सठियाई गया तू ढेर, खाए खाए चर्बियाई गया तू। पैसा दे देत है तोहे दूसरे दिन, दूसरे दिन 500। तू हमें पिए तोहार दवाई अब हम करब अच्छे से, तोहार दवाई करब। समझेउ का? नाहीं, तू बहुत शरीफ है ना, तोहार इलाज हम कइ देब। हाँ, हम पियला ना आई। कइ देब तोहार इलाज हम। होश में रहा एकदम। होश में तो हम हइये है, तू होश में रहा। का होश में रही? हैं? हैं? का होश में रही? 500 रुपये ले गया, गाड़ी ले पी के आवत था, गिरा था, भरा था, चित्तई परा बाटा, होश चेत बटबैन किया, कहा था होश में हम रही। अरे हम आया जी नाजुक बात पैसा मांगे, पैसा मांगे, एक बार बवाल कइ देब, बताइ देत हई। हम दू ठे शीशिया लेहलो रहे, चार ठे पिए है। No, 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 no. शीशिया हमार कहाँ गई? वाह, छटक के गइल हो वाले सरवा। कुल सामान पता नहीं कहाँ चला गल। दुइ ठे ले रहे, वो गायब होइ गया। पतोहू, ए पतोहू। का हो? का हो? ए पतोहू। का? ई कहत है ना? हाँ। सहियो तू कुछ ना पाइलू हुआ? का पाई मैं? अरे मतलब शीशियो ना रख। शीशिया पी के और लेउक चला रहा का? नहीं पतोहू, यही में दू ठे लेहे रहे। दू ठे लेहे रहा ना, तो जितना पी के फूल रहा का तो गिर गई हुए। अच्छा एक बात ही बता बाबू। हाँ। काहे कितना पिया था तू? दारू पिए रहा ना, नशा कर जाग, ऊपर से गांजा पी रहे था। हाँ? नहीं। एक काम तो बंद कर देता तू। देखा पतोहू। जब गजवा पी लेत, जब जब ने इतना गन्हान गन्हात है बाबू, तबे तो गिरा था। दारू पिए रहा था, ऊपर से गांजा पी लेत है, दोनों टकराए के ना रिएक्शन करत है। रिएक्शन जब करे ना तो बम से बोलत है। एकरे बाद जैसे बम से बोलत है वैसे तू अपन लुढ़क जात है जहाँ रहा था। देखा पतोहू, हम जान के ना पी, हम त पी ला तनिके। हाँ, पता नहीं किसी ज्यादा हो जाले। अच्छा। हाँ। हमें जिन सिखाओ बाबू, ऐसे पियत रहबा ना, त एक दिना ना चिचुक के एकदम छोहाड़ा हो जाबा। समझ ले, होई गया, आधा होई गया, आधा बचा बाटा। ये पतोहू, हम पीत ना। तू ठीक है, हम पीत ना। देखा पतोहू। देखा, दिमाग जिन खराब करा बुढ़ऊ। तोहे हम समझावत है कि छोड़ दा, कायदे से रहा, खाए पी के परा रहा दू रोटी, तो तू आया पतोहू के उल्टे पढ़ावे, उल्टा जिन पढ़ावा हमें। नहीं पतोहू, तू गलत समझत हो। गलत का समझत है? अब पाए जाबा, ले जाए गटक लेबा। गलत समझत है हम। हम खाली आधी पिए रहे। फिर कहा हम खाली आधी पिए रहे? एक्कौ ना पिए खा तू, एक्कौ बूंद ना पिए खा, एक्कौ घोट ना पिए खा। इतना नशा होइ गेल, हम सब्जी भाजी कहाँ फेंक दे? सब्जी भाजी लेहे ना रहा, फेंक कहाँ देबा? नहीं, ले रहे, ले। चुप रहा, मुंह बंद करा, बंद करा मुंह। आए हन पतोहू का भाई तेल लगावे। ई बताओ बाबू, काहे तू इतना पियत है, हाँ? हम इतना अंड बंड तोहे बोल देइत है, पिए के नाते खाली। सब यही कहत है ना, देखा हवा कक्का हन, कहत हन मारा सारे के, पिए के एकदम पिए के आगे कुछ समझता ही नहीं बाटे। सब यही थूकत है, बड़ी हंसी हसारत होत है। बेटवा सऊदी से कमाई के भेजत बाटे, अब बाप देखा पी के कतवे गिरत, कतवे भरत, कतवे भरत। बाबू हो, पियब छोड़ देता, यह अच्छी अच्छी चीज सामान खाता, अच्छा अच्छा टॉनिक बोतल पीता, बना रहता, एकदम चमकत रहता। अरे आज के बेटवा पतोह बाटेन, काल के पोती पोता होइ जाइहैं तोहरे। अब कायदे से रहता, और नहीं तो ये बनाई थूकत हन के कमाई के बेटवा देत बा, बाप पी के गिरत बा, भारत बा, काहे सुधर ना जात है बाबू? अब पतोहू हम सोचिला ना पियब, हाँ। ना पियब, लेकिन सरवा का ऑटोमेटिक के नहीं। देखा बाबू, अब जवन हो पिया खाया बहुत, अब सुधर जा बाबू। देखा अगर तू ना पीबा बाबू ना, तो इतना पैसा देत, इतना पैसा देत ना, पैसा के तकिया लगा के सुत्ता मूड़े पे। तकिया? हाँ, अब हाँ, अब अगर पीबा ना, तो एक अठन्नी न देब, फूटी कौड़ी न देब। बाबू आज तू शपथ ला कि हम दारू आजुक बाद कभौ न पियब। का कही? कहई है कि आजू के बाद हम दारू कभौ न पियब। आज पियब? पीबे आज? नहीं, आज ना पिएगी, ना कहे खाओ। हाँ। कहा, आज हम शपथ लेते हैं, आजू के बाद दारू हम कभौ न पियब। हम दारू कभौ कभौ पियब। पीबा कभौ कभौ? हाँ? जब कभौ कभौ पिए खाओ, उठा, उठा हमरे लगे से। तोहे समझाए ना समझाए, कुल बराबर है। हमरे लगे पैसा मांगे जिन आया, एक फूटी कौड़ी तोहे देब ना हम। फुकौनू, बुढ़ाई गया है ना, अबे दारू के नशा चढ़ी बाटे, एने जिंदगी भर दारुए चाहे बुढ़ाई दइया ले। पी के उल्टी है, हम चलब छिनाई मेहरारू होई के एने, एने हम उठाई पाइब, चार लबेदा मारब, और देबो न करब खनवा पानी, ऐती आ जइहैं। चला पिया, तोहे पियवाई, हम पैसा बन दे, पीबा कहाँ से तू? ना देबा, जिन दे, जिन दे। बतावा हो, रच के मांगे है, तही से हमहू के दे दे एक गिलास। अरे आधा ही गिलास दे होते, का हम न लियाई? हमहू लियावत रहे, देत रहे, तहू पी लेत रहे, लेकिन इतना बैर हमसे कैले है, दोस्ती में दगाबाजी। ठीक बा। ए पतोहू, पतोहू। का हवा रे देहे हा? अब कौनो बात ना पतोहू। का बा? ऐसा हो ना कि हमार जो हो ना, तनी दर्द होता। हाँ, बहुत तेज दर्द होता हमरे। काहे के? पता नहीं पतोहू, हमें 500 रुपया दे तू, हम जाई दवाई ले लेत। हम जानत है बाबू, तू जवन दवाई लेबा, 500 ना, 500 ना, एके फूटी कौड़ी न देत हो, एक अठन्नी न देत हो। बहुत तेज दर्द। पिराए चाहे बत्थाए तोहार, हम जान गए तोहार कलाकारी। ना देबू पतोहू? तोरे नशा चढ़ी होए, कलकलात होबा, कलकलात होए। ना पतोहू, हम छोड़ देले हई। ओ दिन कहा ना, जब शपथ लेवावत रहे, कहा, "कभौ कभौ पियब", तोहार हम गारंटी ना लेत हई। नहीं पतोहू, हम बहुत जोर विश्वास है ना हमें बाबू। देखा, हमरे चक्कर आवत है पतोहू। चला, हम दवाई दवाई देई। नहीं पतोहू, तू घरे रहा, हम जाब ले ले। हाँ, आई गया लाइन पे ना, तो एक फूटी कौड़ी न मिले, तोहार पेट पिराए, चाहे गांड पिराए, चाहे मूड़ पिराए। पतोहू, 300 दे दे, तीन। एक पैसा न देब, कह दे ना। दवाई लेवे के पतोहू। बंद करा मुँह, ई तोहार ड्रामा हमें शोभा नाहीं देत बा। अरे पतोहू, 100 रुपया दे दे, अच्छा, 100। एक पैसा ना, एक अठन्नी ना बाबू। ना देबू? नहीं, ना देब। ना देबू? ना देब। ना देबू? ना देब। ठीक हो, ना देबू, जा। जा, हाँ, जा। जा, जा, घास कोर करा तू, जा। आए न 300-500 रुपया ले, जाए जहिए पी के गाड़ी ले उल्टे, हम चली अकेले अफनाई, उठाई छिनाई, इन्हें हम दारू पिए बदे पैसा देब। अब एक अठन्नी न देब तोहें हम। चली घास काट लियाई, खाए भई हैं, थोर का दू झउआ और खाई। ए बाबू, एन्ने तनी का दू झउआ और कोर ना खिया दे, हम जाते खेते में घास काटे। खियाल से खियाए देहा। Oh no! गई न दइया पैसा ना, जिन दे पैसा। का बतावत है हम। Oh no, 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 no. अब ले चलत हई बेच के ना, न दइया में पैसा ना, इतने में तो मजे के दिना हम पियब, तब समझ में आई। अब ले जात हई अब। ओढ़ना बिस्तरा चौपत के धइ दे, तब चली खाना पीना बनाई। कहो ये बहिनी दुलहिन। का अम्मा? अरे बहिनी, बैठा तोहाँ बताई। का भा अम्मा? तहार बुढ़ऊ हाँ। एतना रकम लेके सोनरनवा बैठल रहलन है। कुल तौलावत रहना है। तू देखू अम्मा? अरे हम अखिया से देख के आवत है बहिनी। अरे मोरी माई, देखी अम्मा, हमरे बक्सवा में हमार बा कि नाई बा? बुढ़वा एसनो एक ले जाके बेचत होय। हाँ, तई देख ले अम्मा हम।